दाली में नमक थोड़ा तेज लागत है। ज्यादा दिमाग ना खराब हुआ, जौन बन जावा करा नीक बेकार खाए लीन करो, ठीक है? बताए रहे हो। एक तो अतनी मेहनत से दाल बनावा, सब्जी बनावा, सब चीज बनावा है अतनी मेहनत से। अब इनका दाली में नमक थोड़ा तेज लागत है, मने कबो धीम कबो तेज होइ जा, सब एडजस्टमेंट करके खाए पी लिए का चाहत है। एक तो मेहरिया घर का काम करे, सब कुछ संभारे, ऊपर से चार बताई सुनाई। अरे हम यहै तो कहा मारी अतनी पंचायत सुनाए डारे, खाली तेजे तो कहा है। चल ठीक है, अब ना कहबै। छोटकी रे, ओ छोटकी। का या बूढ़ा, खाए दिया हो कि ना खाए दिया हो? जब भाई खाए बैठा बुढ़ंचा टपकी परी हैं। का बात होई गई अब? छोटकी रे, मूड़ पिरात, तनिक कही तरह मीज देती, हमार मूड़ दबाई देती तो तनिक नीक होई जात है। आज बड़ा हाथ गोड़ मूड़ सबई पिरात है। तो का करी हम मूड़ पिरात तो? बड़का से नहीं कही सकत तू जाए का, खाली हमहिन घर मा है न का? ये हमहिन का यहाँ सारी जायदाद, सारा धन दौलत पैसा कौड़ी दे दिया है। कबो कबो अम्मा आवत हमरे घरे, आई सेवा पानी करे, तोहरो फर्ज आई, घर के छोट पतोह आयु, कर दीन करो। तुमहिन बोले के बाकी रहि गए रहाई। अरे हमहिन तो करी तो हमेशा, आए बड़का करती हैं, उनहुन का कर दिए के चाही कहियो। जब हाथ इनके पीरा हुए, बीथा हुए, दवाई हुए, दरमत का हुए, बस छोटिन पतोह जिम्मेदार है। जा बड़का के लगे कह दिया दवाई करावे, हाथ गोड़ मींजे, मूड़ मींजे, सेवा करे। हे छोटकी, तो जानत वही के आदत, वह तो नहीं सुनाई आवत, ई खातिर ना, नहीं तो ऐसे कहाई। ए बूढ़ा, वही नहीं सुनती तो हमहू ना सुनबै। कब ना हुआ ये कह ना दे दिया हो, लिखाई दिया हो धन दौलती। अगर वही करिहे सेवा पानी तो हमहू करबै, नहीं तो हमहू ना करबै। आजकल पतवाहै जहि के दुई रहती, चार रहती, हिसका पटैतिन में सेवै नहीं करती सासन के। यही से अच्छा अकेली पतवाहै भले रहत, कम से कम वो करत तो है जिम्मेदारी से, चाहे जस करे। जब जब खाए बैठब, जब जब आए जइहें बूढ़ा कौनन कौनो, कौनन कौनो परेशानी लइके। तो करी नहीं सकत रही। अब बूढ़ बुजुर्ग आही, परेशानी उनका ना होई का तुमका होई? आय, यहै तो सेवा करे के टेम उमर है सब। तुम ज्यादा कानून न करो, तुमका करे के परे ना तो पता चले तुमका। अरे ई घर में जब जब ई बीमार हुए, आजार हुए, सेवा पानी करे के हुए, हमहिन करी थे। बड़का तो कुछ फरज आई। ई घर में दुई पतवाहा है, देवरानी जेठानी, तो दूनो पतवाहन का फरज है कि दूनो पतवाहे, कबो हम करी, कबो उई करें। जब दूनो पतवाहन का खेती पाती दी है, धन दौलत बराबर सब बटती बांटे हैं, तो काहे ना उई सेवा करें, हमहिन काहे जिम्मेदारी लेई? तुम खाए लियो, खाए के चले जा ड्यूटी पे, हाँ। ज्यादा हमरे मेहरियन के पंचायती में ना पड़ो, ई तो हमरे घर का रोजे काम हुआ है। पूरा दिमाग का हमरे दही कर दीहिन बूढ़ा आए के। बूढ़ा आई जाती कौनो न कौनो परेशानी लइके तो खाए पिए का मने नहीं करत है। खाए पी भैन, बासन चौका करी भैन, लड़िकवन का पठाई दीन स्कूल है। अब आराम से खटिया में आराम फरमाई। तनिका 2 मिनट फोन देख लई त फिर खटिया पहुड़ के आराम कई लई। आजकल मनई काव जानी काव काव वीडियो बनावत। बड़की रे, ओ बड़की। का है बूढ़ा? जैसन खाए पी भैन, बासन चौका करी भैन, सोचा तनिको आराम कई लई। आए के बुढ़ंचा टपकी परी। कहूँ काम परी का? ए बड़की, हाथ गोड़ मारी बड़ा पिरात है, मूड़ पिरात है, तनिक तेल लगा के मींज देती। वो देखा बूढ़ा का देखा, आजकल के जमाने में कौनो पतोह सास के भला तेल लगा के हाथ गोड़ मींजती है बूढ़ा। अरे पहिले का जमाना चला गवा, अब जमाना दूसर है। काहे करे बड़की जमाना दूसर है? देखे अब बनवारी के दुलहिन का यहाँ अपनी सास का सेवा कर रही है, वो रोज हाथ गोड़ मींजत, चाहे पिराए चाहे न पिराए हाथ गोड़, लेकिन रोज मींजत है। आ तुम पंचे तो रिक्वेस्ट करित है, बिनती करित, हाथ जोड़े के परत, तबहिनो ना मींजतू, हाथ गोड़ दर्द होत पिरात, तबहिनो नहीं करतू है। वही जमाना चले गए हैं, वही मींजती हुई है मोटकाऊ अपनी सास के बनवारी के दुलहिन। एक काम करो ना, तुमहू उन्हन के घरे चली जावा करो। जौनी तना वही अपनी सास के सेवा करती, तोहरी कर दीन करे, बड़ी बड़ाई करे आई हो निकाई। बड़ाई करे वाली पतोहिया कौनो बात नहीं ना। हमहू पंचे अपनी सासन के खूब सेवा करित रहेन, चाहे गोड़ हाथ पिराए, चाहे ना पिराए, रोज मींजित रहेन। आ तुम पंचन से कहे कहे हमरे घर में दुई दुई पतोह है, हम जाई दूसरे खिया सेवा करवावे। गया गया रे सासू जी तेरा राज, जमाना आया बहुओं का। गया गया रे सासू जी तेरा राज, जमाना आया बहुओं का। समझ गई बुढ़ंचा, तोहार राज, तोहार जमाना चला गा, अब जमाना दूसर है। हाथ गोड़ पिरात, मूड़ पिरात, दवाई मंगाओ, टिकिया खाई लियो। तो ये पतोहिया टिकिया लाई के दई दे, जब हमार गोड़ हाथ पिरात, हम कैसे जाई इतनी दूरी दवाई लावे? वारी बुढ़ंचा, पंचायत करे खातिर अपने टोला मोहल्ला वालन के, फ्रेंडन के पास, सहेलिन के पास बैठी जइहें जाए के। दवाई ना लाए पइहें, अब दवाई हम लाई जाए। कह दे बुढ़ंचा पैसा ना लगावे का परी, हमरे लगे पैसा कौड़ी नहीं ने, जाए के उन्हें छोटका से कह दिया ले आवे जाए। अब जाई दवाई लावे त अपन पैसा लगाई तब बताओ, हमरे लगे इतना पैसा नहीं ना। अच्छा पतोहिया, पैसा हम दिहे दई थे, तो जा ले आ जाए, आन दे जाए दवाई हमारी। ए बूढ़ा, उन्हें छोटका से कह दिया ले आवे जाए, ना तो हम पैसा लेब, ना तो हम जाब, हम जाए आराम करे। दुई में दुई एक्कौ नहीं सुनती। बेटी, हमका बनवारी घरे जाए के परी, वही के पतोह से हेल्प लिए के चाही, मदद मांगे के चाही। गई बुढ़ंचा जाए रही, मारी नाके में दम कर देती। जैसन आराम करे के नंबर आवत पहुड़े बैठे के, जैसन टपक परी हैं। ला चुप्पे सोए ले, रात भर मच्छर नोचिन तब रात का नींद पूरी नहीं भई। अब सोए ले तब जाके नींद पूरी हुई। अंगना में बैठी चारे गुइया, बताओ किसके कैसे हैं सैया। अंगना में बैठी चारे गुइया, बताओ किसके कैसे हैं सैया। पहली कहत मोरे डांसर हैं सैया, डांसर हैं सैया हो, डांसर हैं सैया। पहली कहत मोरे डांसर हैं सैया, अंगना में नाचे तता थैया, बताओ किसके कैसे हैं सैया। अंगना में नाचे तता थैया, बताओ किसके कैसे हैं सैया। दूजी कहत मेरे मोटे हैं सैया, मोटे हैं सैया हो, मोटे हैं सैया। दूजी कहत मोरे मोटो हैं सैया, लुढ़कत चले मोरी गुइया, बताओ किसके कैसे हैं सैया। अंगना में बैठी चारे गुइया, बताओ किसके कैसे हैं सैया। तीसरी कहत मेरे गूंगे हैं सैया, गूंगे हैं सैया हो, गूंगे हैं सैया। बोलत बतियावत कुछ नैया, बताओ किसके कैसे हैं सैया। बोलत बतियावत कुछ नैया, बताओ किसके कैसे हैं सैया। चौथी कहत मोरे दुबले हैं सैया, दुबले हैं सैया हो, पतले हैं सैया। चौथी कहत मोरे पतले हैं सैया, उड़ जाए चले पुरवैया, बताओ किसके कैसे हैं सैया। उड़ जाए चले पुरवैया, बताओ किसके कैसे हैं सैया। अंगना में बैठी चारे गुइया, बताओ किसके कैसे हैं सैया। आ रामदीन की महतारी, आओ। हे बनवारी की महतारी, तोहरी पतोहिया से काम हो रहा है। कौ काम रहा काकी? किस परेशान लगतू रामदीन की महतारी? ए बहिनी, कहे के तो ना चाही, हमरे घर में दुइ दुइ पतोहिया है, हमारी मारी हाथ ग्वाड़ मूड़ सब पिरात है। तिनिक पैसा दे दे, तिनिक पतोहिया से कह दे तू दवाई आनी देती है, बतनी दूरी दुकाने कैसे जाई? काहे बहिनी, तोहार दुइ दुइ पतवा है, दवाई नहीं आनी सकी? अरे न दवाई ले अउती तो कम से कम हाथ ग्वाड़ में तेल वेल तो लोन लगाई सकती रही, थोड़ा आराम मिल जात। ए काकी, दवाई लावे कौनो जरूरत ही नहीं ना, देखा हम, अब हमारे पास थोड़ी दवाई धरी है, वहाँ मुँह लगाए के वहाँ हाथ ग्वाड़ मइहाँ में मींजे देत है, तेल ले आइत है, ठोक देखो पड़ी मइहाँ, नीक होई जाई। अरे पतोहिया का करी है, इतनी मेहनती करी के बस तिनिक पैसा दे दे, दवाई आनी देती। अरे चुपाई मारो, रामदीन के महतारी, तोहार पतोहिया नहीं करिन तो का हमारी पतोहिया ना करी? आय, जा रे बड़की जा, ले आ जा अपन ग्वाड़ वाड़ हाथ में तेल वेल लगाई दे। हमार पतोहिया हमार रोज सेवा करत को का तोहार एक दिन कर दे तो खियाई जाई? काव करी, कहे तो ना चाही। बनवारी के महतारी, तोहार अकेले पतोहिया, हमार दुइ दुइ ठैया हिसका पटाइतिन में मरी जाती हैं। हम तो कहे थे भगवान जी के घर में एक हाँ अकेले वही ठीक रहा था, कम से कम हिसका पटाइता तो नहीं करती हैं। तुम कहा तो दुइ ठई ठीक रहती, हमार पतोहिया अकेले में यहाँ उबियाई जात है। कही कि जइके घर में देवरानी जेठानी है, भला नीक लागत है, हम अकेली पतवा, हमका नीक नहीं लागत हमरे घर में। काकी ला, हाथे गोड़े मींजे दई, तेल ले आए ना बहिन, नीक होई जाई। लगाए दे पतोहिया, लगाए दे, अच्छे से मींज दी, जौनी तना हमारी ग्वाड़ मींजत है, अच्छे से लगाए दे काकी के। हे काकी, तुम टेंशन ना लीन करो, परेशान ना होन करो। जैसे तोहार दुई पतवाह भी हैं, जैसे हमहू तो पतवाह ही नहीं आहिन, भले पितियौती आहिन तो का भवा, हियाँ चली आवा करो, सेवा करावे। हे पतोहिया, तो दूसर परारी होई के हमारी सेवा करत, हमार सग्गी होई के हमार सेवा नहीं किहिन। जाओ काकी, मने हमका परार समझी हो? तुम खुदे शुरू से रामदीन की महतारी गलत करे हो। खेती पाती, घर दुआर सब बांटी बांटी बहिनन से दई दिहे सबका है। अपने लगे कुछ एक रकम न रखे हो, न पैसा कौड़ी रखे हो, न घर दुआर जायदाद खेती पाती अपने नाम से रखे हो। तो का करिहैं, दरियाबे तो करबे करिहैं। अरे कुछ तोहरे लगे होते तो भला लालच में कुछ करबो करती सेवा। हे बनवारी की महतारी, काहे के ना चाही, तुमहू तो सब कुछ अपने बेटवा पतवाह के नाम किहे हो, तउन तो तोहार पतवाह सेवा करत है। अरे तो हमारी पतवाह की तरह सब पतवाहन का स्वभाव थोड़े होत है। आय, इके स्वभाव मा अंतर है, इके संस्कार मा अंतर है। और तोहरी दोनों पतवाहन का स्वभाव हम अच्छी तरीके से जानित है। तुम्हरी पतवाहन का चाल ढाल के हिसाब से तुमका अपने लगे जायदाद प्रॉपर्टी अबे रखे के चाहत रही। हम का जानित रहनी बीत करिहैं, हम तो जाना कि चलो जब हमसे बड़ी तुम पंचे अपनी पतवाह बेटवन का सब चीजें सौंपी दिहो तो हम तुमसे छोटी आहिन, हमहू सौंपी दई, आधा आधा दोनों जनिन का बांटी बराई दीन, हम का जानी बाद में हमार सेवा न करिहैं। यही खातिन कहत ही मरते दम तक का इकट्ठा दिए के नहीं चाही कौनो चीज, भला लालच में तो सेवा पानी करें। कौनो बात नहीं काकी, तुम टेंशन ना लियो, हमका कुछ ना चाही, तोहार आशीर्वाद चाही। रोज चली आवा करो, जहाँ सासू अम्मा का सेवा करी, जहाँ तोहारी करबई। चाहे हियाँ खाओ पियो, खाली पहुड़ी बैठ अपने घर मा लीन करो, खाओ पियो, सेवा करवाओ। हे पतोहिया, तोहरे है स्वभाव सारी पतोहियन का होई जाए, तब तो इतना दुख तकलीफ परबे न करे सासन का। जल्दी जल्दी झाड़ू बहारू कर लई, काम धंधा कर लई, आज चली जाई अपने नैहरे, घूम फिर आई जाए। कई दिन से गए नहीं न, अपने महतारी का काजू, बादाम, मुनक्का, छुहारा लइके दे आई जाए। तिनी के ताकत दियावे हमरे महतारी का। सासू तेरा बेटा है मुझ पे दीवाना, सासू तेरा बेटा है मुझ पे दीवाना, इल्जाम बहू पे न लगाना, इल्जाम बहू पे न लगाना। अरे वाह, आज बड़ी खुश नजर आए रही हो। हाँ, का कही तरहन बिटिया का बाप, तो जल्दी जल्दी अपन ड्यूटी पर का तैयार होइके चला जाते, आ फिर वही की बात चली जाए तो हम अपने नैहरे आज घूम फिर आई जाए। अबहिन एक्का महीना नहीं भई नैहरे के तोहरे, इतनी जल्दी जल्दी नैहरे जावा जात है। कर दिहो ना हमार दिमाग खराब। ई मनई के का जानी कौन हैजा भवानी पकड़ लिया था नैहरे जाए के नाम पर। जैसन मेहरिया नैहरे जाए के नाम ले लिए, मनइन का पारा हाई होई जात है। वही तनके तो बिना मतलब के बताई नहीं करत। अबहिन एक्को महीना नहीं भई नैहरे गए, का रखा है रोज रोज, का धरा हुआ है? अपने घर दुआरे रहे के चाहिए कि? भैया नमस्ते, भौजी नमस्ते। तो कब आई बहिनी वहाँ अपने ससुरे से? ए भैया, संझइने का आएन, छोटकी भौजी कहती रहे ना, हम कहा ला मुलाकात करी आई जे तोहू पंचन से, तो चली आवा है। ए भैया, थोड़ा काम रहा, काम से आन ना है। बोल बहिनी, कौन काम रहा? ए बच्ची, पैसा कौड़ी मांगे आए हुआ तो पैसा कौड़ी ना मांगे, काहे कि हमरे लगे इतना इफराद नहीं कि हम पैसा बांटत रही अपनी नंदन का। हे भौजी, वैसे तो हमान है पैसा नहीं खातिन। उ का बताई भौजी, तोहार नंदोई बहुत बीमार है। आ थोड़ा पैसन का इलाज करावे के, पैसा सब चुकी गए, एक महीना से इलाज करावत करावत परेशान होई गए ना। तो हम सोचा ला भैया से अपन 10-20 हजार का मदद ले ले, धीरे धीरे फिर लौटा दिया। हाँ भौजी, बड़ी मुसीबत यह नहीं, हम ना मांगी त छोटके भैया छोटकी भौजी से मांगे न, तो वहू मिनहा कर दिहिन, नहीं दिहिन। अब तुमहिन पंचे बड़के भैया भौजी सहारा हो। ए भैया, देख ले, दई दे कुछ बहुत, अपनी बहनिवा का मदद कर दे, तोर बहनोई बीमार है। ओ का भैया, दई दे, छोटकौना के पास रुपया नहीं शायद, तबहिन मना कर दिहिसी। तुमका हम बताया दई थे, पैसा दिए का नहीं केहू कहिया, चाहे आपन हुए चाहे परार, मनई सगा हुए चाहे सौतेल, पैसा ले लिया तो मनई दुश्मनी कर लिया तो पैसा दिए के नाम पर, फिर मनई दिहा नहीं आवत है। पैसा कौड़ी दिए का नहीं ना, हमरे खुदे इतना खर्चा, बिटिया बेटारा हुए, कल का शादी बियाह का जरूरत पड़ी तो कौन हेल्प मदद करे आई। यही खातिर तुमका दिए का नहीं, जौन हुए अपन जमा करो। हे भौजी, आज मदद तुम हमरे करिहो तो हम काल जरूर मदद तोहरे करबै भौजी। हमका केहू के ऊपर विश्वास नहीं नंदरानी, ठीक है? मनई लिए के नाम पर ले लिया था भौजी भौजी भैया करके, आ दिए के नाम पर यहाँ मनई पाछे हटी जात है। हम बहुत जनन का देख ली ना, हम तुमहू का देख लिया अब। बच्ची, इतने हमें अमीरी नहीं कि हम बांटा करी सबका। हे बेटवा, घर की दून्हा पतवाह मिनहा कर दिहिनी। आय, अब का हमार बेटवा न सोची? ए बूढ़ा, ज्यादा बहकावे के जरूरत नहीं हमरे लड़िका बच्चा, समझ गयू? हम बांटा ना करबे तोहरी बिटिया टिटियन का दमादन का। का करी अम्मा, मिनहा करत तो हम कैसे दे दे? बाद में कलेश करी तुम पंचे तो लैले चली जइहो। ठीक है भैया, कौनो बात नहीं ना। जब हमार भैया न समझे बहिन का परेशानी, तो भौजी तो परार या, वही का हम का कही सकी था। चला अम्मा, चला, अब हमका कहू से मदद नहीं मांगे का, चाहे जौन हमारी किस्मत में होई होई। जा बेटवा जा, मेहरियन का सुना, तुमहू सुना मेहरिया के, छोटकउआ सुने मेहरिया के। सही में हम गलती कर दीना रहा खेती बाड़ी बांटी के, घर दुआर बांटी के। आज हमरे हाथे में खेती बाड़ी होते तो बेच बिकिन के चाहे गिरवी रखी के अपने दमादे के इलाज जरूर हम करवाइत। आज तोहरे पंचन के हाथे में सब सौंपी दीना है। आज दरे दर के ठोकर हमहू खाए रहेन, हमारे बिटिया को कुछ नहीं दे पाए रहेन। हमारी बिटिया भल भल समझाइस कि महतारी अबे न बांटो, अबे न बांटो खेती पाती घर दुआर, लेकिन यही के एक न सुनेन, आज भुगती रहेन। चलो अम्मा, कौनो फायदा नहीं, अब तो जौन होइगा जौन होई नहीं गवा है। बस एक रोटी एक धोती तुमका मिली जाए है, बहुत बड़ी बात है। कहाँ बिटिया एक रोटी एक धोती मिलत है? वहाँ तो अनरोई रोटी रहत, इनके कहती यार तो ई धक्का मारती, उनके कहती जात वही धक्का मारती हैं। थरिया कहाँ से बैंगन ऐसी वैसी ढनगा करी थे। ए जी, बढ़िया करे मिनहा कर दिहा, नहीं दे दे तू अपनी बहिनी कहिया तो लौटारे ना लौटारती इनके रुपया। कहा हमारी कहा सुरुस तुम मानत तौन बनी गयो, और नहीं तो हमार कहा न मनतू तो आज लुटवाए रहतू अपने महतारी के कहे पर। चलो अब जा जल्दी से नहा धोए आ जा, हम खाना वाना निखार दे खाए लियो, हम चली जाई अपने नैहरे ती महतारी का अपने देखी आई जाए, बीमार आजार है। ठीक है, हम नहाए धोए के आई था। कहा हमार मनई हमरे कहे में है, नहीं तो घर सब कुड़ुक्की कर द्यात। अच्छा भवा रहा बूढ़ा का पटियाए पटियाए हम पंचे हिस्सा बंटवारा जल्दी से करवाए लीना है, नहीं तो आज का बिटिया दमादे का लुटाइन देती। श्याम तेरी बंसी बजे धीरे धीरे, श्याम तेरी बंसी। आगे आगे राम चले, पीछे से लक्ष्मण, बीचों में सीता चले धीरे धीरे, श्याम तेरी बंसी बजे धीरे धीरे। अरे सुनीता बच्ची, तुम कहिया आइ गई अपने ससुरे से? ए काकी, बस काल संझा का आयन है। का बात है सुनीता बच्ची, कौनो परेशानी है का ससुरे में यहाँ? ए दीदिया, परेशानी बहुत है, हमार दमाद बाबू बीमार आजार बहुत है। तनिक मदद मांगे आए रहे अपने दूनो भाइयन से, तो उन दूनो पतोहिया मिनहा कर दीन, 1 रुपया के हेल्प नहीं करिन। अरे सुनीता बच्ची, कहिया आइ गई? बस भौजी, काल संझा का आयन है। का होइगा सुनीता बच्ची, सब ठीक ठाक है कि नहीं ससुरे में? काहे का परेशान लगत है? का बताई भौजी, बहुत परेशानी है। तोहार नंदोई के तबीयत ठीक नहीं, दवाई दरमत करावत करावत बहुत परेशान होइ गएन है। आ ड्यूटी उटी तो छूटी बैठी है, काम चलत नहीं कंपनी के, और अब बीमार आजार है तो कैसे करें? जौन धरा उठावा रहा खर्चा कर दीना है। अब आन तिनी के हेल्प मांगे भैया भौजी उनसे तो साफे मिनहा कर दीहिनी। हाँ रे पतोहिया, का बताई, हम तो अपनी पतवाहन से, अपने बेटवन से बहुत परेशान हैं। सही तुम पंचे कहत हो, अगर खेती पाती घर दुआर न बांटे होइत तो कम से कम खेती पाती हमरे हाथे में होते। आज का कुछ नहीं तो बेच बिकिन के अपने दमादे के ऊपर तो लगाई सकित रहे ना। अब आज हाथ फैलावे का परत बिटिया दमाद के ऊपर, अतनी परेशानी परी है। अब बताओ भला, 1 रुपया नहीं हाथे में, कुछ नहीं 10-15 हजार का मदद मांगे आई रहे, वहू म साफा इनकार कर दिहिन सब। बताओ भला, ई तो बहुत गलत बात आए। बताओ, आय? ई पंचन का तुम्हें दोनों पतवाहन का काकी देखात नहीं न है। अरे ना मनई सेवा पानी करे, लेकिन जहाँ मनई बीमार आजार है, आय? पैसा कौड़िन के दिक्कत या मनई करत हेल्प, वहाँ सग्गी नंद आही, नंदोई आही। सुनीता बिटिया, तुम टेंशन ना लियो, हमहू तोहार महतारिन के तरह है ना, हमार बिटिया समान हम मदद करबे तोहारी। ए काकी, आखिरी उम्मीद तुमहिन बची, तो तुम्हरे घरे चली आवा, हम कहा लाओ देखी जाए, का पता 10-15 हजार का जुगाड़ होइ जाए, डॉक्टर कहिन तब ठीक होइ जइहैं। सुनीता बच्ची, तुम परेशान ना हुआ काकी, तुम परेशान ना हुआ, तोहार दमाद ठीक होइ जइहैं, हम सब जने हैं ना मदद करे खातिर। ना रोवा बच्ची, ना रोवा, देखा लावे गई हैं सासू अम्मा जौन है पैसा, पैसा ले आवे जाओ, इलाज कराओ जाए तुम। का करी भौजी, तोहार ई एहसान कहियो ना भूलब, काकी के ई एहसान कहियो ना भूलब। हले सुनीता बच्ची, लियो, जाओ इलाज करा जा दमादे का। काकी, तोहार ई एहसान कहियो ना भूलब कबो जिंदगी में। बताओ, अपन सगे होई के हेल्प नहीं करिन, परारी होई के मदद करे। परारी मनिहा अब हमका? नाई काकी, परारी नाई, तुम तो अपने से बढ़ के। हे काकी, अब हमका चले दियो, जल्दी से इलाज कराई चले हम। हाँ जा बिटिया जा, इलाज करा जाए, जल्दी से ठीक होइ जाए तो फोन करके बतायो। हे दीदिया, यह एहसान हम तोहार कब्बो न भूलब। का फालतू के बात करत हू छोटकी आए? अरे हमरी तो बिटिया आए, जा अपने बिटिया का यहाँ पठाई के आ राजी खुशी से। चल बिटिया। सासू अम्मा, काकी के बेटवा पतवाह कई बीत के कौने स्वभाव का, इतनी मुसीबत में बिचारी सुनीता बच्ची हैं, आए, अब की इनका मदद करे के चाहिए, बताओ। अच्छा पतवाह इनकी घर की तनकी, बेटवा वही तनकई। कंजड़नी तो हइये ही ससुरी, का जनी कौने पुरवा पाहिन के घर की आई ही, न तो संस्कार माँ बाप से मिले हैं इनका, और न तो कौनो सहूर सलीका है, बस लड़ाई जनती झगड़े जनती। सासू अम्मा, मदद करके बहुत नेक काम करे, कम से कम ठीक होइ जइहैं नंदोई जी, तो कम से कम नाव तो लिया है। नाव लिए चाहे न लिए पतोहिया, लेकिन इंसान इंसानियत के नाते एक दूसरे के हेल्प करे के चाहिए। पैसा कौड़ी रहे तो मनई कहिया हेल्प कर दिए के चाहिए। चला सासू अम्मा, तुम बैठो, अच्छा हम जाई काम धंधा निपाटी लई जाए घर के। तो कितना बदल गया इंसान, ओ कितना बदल गया इंसान। का जानी त हमारी पतोहिया अतनी दियार होई गई है, आ दोपहरी होई चाहती, आज खाना तक का हमका नहीं दिहिसी। मारी भूखन के मारे जैसे परान निखरे चाहती। बड़की, ओ पतोहिया, का या मचो करत वहाँ बूढ़ा? अरे बड़की, हम कहित रहन तनी खाना दे देती, खाए के दवाई खाए लई त। हमार दवाई त तोहिका पता है चला करत बीपी हाई केरी, त दवाई खाए कर हा किंचा भर खाना दे देती तो। खाना वाना जाओ बना रखा है, संझा के खाए लिया, हमका इतना बनावे के टेम नहीं न। जाई जाई अपने नैहरे, हमरे नैहरे आज मूड़न हुआ है। अबे थोड़ी देर में हमार भैया आने आवत है, और जाई जाई अपने नैहरे। आई बड़ी इनका हम ताजा ताजा खाना बनाए के दई। अब बूढ़ा फालतू में चिल्लायो ना, हमका सकून से तैयार हुआ दियो। हे भगवान, जतने डॉक्टर मना करिन बासी खाना ना खाए, वतने ये हमारी पतवाह बासी ने खवावत है। अम्मा, ए अम्मा। अरे बिटिया, तोय कैसे चली आई? लिया, हमरे आए अम्मा तोहिका खुशी नहीं भई। आ ये का भुइयां में बैठी, खटिया वटिया नहीं डरवाई सकत भौजी से? ए अम्मा ले, बैग में भर के काजू, बादाम, छुहारा, मुनक्का सब लइके आवा है। हाँ अम्मा, तोरी खातिन जेतना काजू, बादाम, छुहारे, मुनक्का, सब मेवा मिष्ठान लइके आवा है, अइका खाई ले, खाई खाई ताकत ही बढ़ावा करू। काव करी बिटिया ताकत ही बढ़ाए के? आय, खाना तो हियाँ ढंग का मिलत नहीं ना, बासी तेवासी खाए त दिन हमार निखारत ही, ई काजू, बादाम, मुनक्का खाए हमरे का होई जाई? ई काव कहत है अम्मा, बासी तेवासी खाना भौजी दियात है तुमका? मने काहे ताजा ताजा बनाए के नहीं दियात है? वो देखा, बूढ़ा अउते अपनी बिटिया का चुगली लगाए दिहिन, हैं? बिटिया आवा बस चुगली लगाए दियो घर की। आ तुम नंदा रानी? तो काहे ना चुगली लगाए दिए? महतारी अपने बिटिया से कौनो बात ना बताई का दूसरे से बताई? तो तुमहिन बड़ी मरमहितिनी बनतू तो उठाए ले जा अपने ससुरे का यहाँ, बना खवा लिलाव जाए ना। अरे अपनी सास का तो बनाए खवावे सपारत नहीं तुमका, हैं? एक रोटी अनरोई रहत, कबे एक रोटी धोती पूछतू नहीं, तो महतारी के सेवा करी, हैं? काहे का हम खवाई जाए? धन दौलत, प्रॉपर्टी, जमीन जायदाद तुम रखी हो, हमारी सास के बारे में कैसे कहाँ आई है? हमारे ससुरे का तुम जानतू का हुआ था, का नहीं हुआ था? खवाई तो दई तो पूछी तो नहीं ना अपनी सास का, कहू दूसर दिया आवत है। तुमका का लागत कि हमका तुम्हारे ससुरे कुछ पता ही नहीं ना? अरे हमारे गाँव के हमारी सहेली है तुम्हारे ससुरे में, सब एक एक हाल चाल बतौती हैं। मने देखा तो सोचा भौजी कुछ पता ही न होई, हियाँ सब पहिले न पता है। का जानी कौनिया है सहेली सहेला इनके जौन सब कुछ बतावत है। जय जय नैहरे, हमारे नैहरे मूड़न पारा है। संझा के दाल भात रखा खाई लिया है, बूढ़ा से कह दिया, तुमका खाए को तुमहू खाई लिया नंदा रानी। देख लिहे बच्ची, यह लीला है। ए बहिनी, जब तोय अपने सास के साथे वही विधि करत, तो तोरी महतारी के साथे तोहारी पतवाहव करत है। का दिक्कत यही मा? बात बराबर है। जब तोय अपनी सास का सेवा नहीं करा चाहत, खाना का नहीं पूछा चाहत है, अनरोई रोटी करे रहत, तो वही तना तोर भौजाई हमरे साथे करत है। बदला तो लेबे करी भगवान। हे अम्मा, हमका माफ कर दिया, हम अपने सास के साथे ये विध करी, तो भगवान तोहरे साथे वही विध करवावत ही करत ही। अब आज से हम अपनी सास के सेवा करबै, तौने तुमहू कहिया वह फल मिले। जब अपनी सास का हम सेवा करबै अच्छे से, तबहिन भौजी तोहार सेवा करी। काहे कि भौजी के एक एक बात सब पता, हमरे ससुरे के हम तो जाने रहन कुछ पता ही ना होई। हे बिटिया, एका सहेली जौन है तोहरे गाँव में है, आ सब इका पता, सब मालूम। अब पता चली तोहार नंद आए रहे मदद मांगे, तो एको पैसा का हेल्प नहीं करे, ना तुम ना तो तोहार देवरानी बिचारी टोला मोहल्ला वालन से हेल्प लैले पैसा गई है। यह है तोहार भौजी हमका ई बात सब बतावत रही, तो हम कहा बहिनी जब हमार बिटिया ई विध कर रही तो हमार मुँह कहे वाला है ये नहीं ना, काव करी, हमहू भुगती थे। नहीं अम्मा, अब हमरे समझ में आइ गवा है, हमका माफ कर दे अम्मा, जौनी विध अपने सास और नंद के साथे हम कर रहन, वही विध तोहरे साथे मिली रहा फल तोही का। आज से हम प्रण लई थे, आज से जाते हम अपने सास अपने नंद का सेवा करब। ए अम्मा, ले काजू बादाम अच्छा खाई लिए से, बासी खाना है तो बासिन सही खाई लिए। नाही बिटिया, इका लइके जा, अपनी सास का दे दिहो जाए, उनका कबो तुम ध्यान नहीं दिया कौनो चीज का, इका लइके जाओ। चली थे अम्मा। का पता हमारी बिटिया सुधरी जाए तो हमारी बिटिया का देख के हमार पतवाह हमरे साथे नीक व्यवहार करे। करनी का फल बिटिया बेटवन का तो महतारी के ऊपर आवत, महतारी बापन के करनी का फल बिटिया बेटवन के ऊपर आवत है। का जानी हमार दमाद ठीक भवा कि नहीं। अब हमरे लगे फोन तो नहीं कि फोन कई लई। आ जौन बिटिया से कहे ना कि फोन करके बतायो। हे काकी, तोहरे लगे नंबर अंबर है कि नहीं? का जानी बच्ची, नंबर अंबर हमका पता ही नहीं ना। अच्छा छोटका, तुम परेशान ना हो, पहले तुम खाए पी लियो, काल से खाना नहीं खाए, तोहार पतोहिया नैहरे चली गई, बड़की पतोहिया, छोटकी तुमका पूछी से नहीं ना। एक काम कर रही है हमार पतोहिया बड़की, जा काकी खातिन कुछ बनाई ला। ठीक है, का बनाई लाई काकी? सासू अम्मा, हे सासू अम्मा। अब सासू अम्मा का याद ही आई, चली गई हालत में छोड़ के बेचारी, अब का हाल होई रहा अपने दमादे के टेंशन में ही है। हे सासू अम्मा, हम तोहरे ग्वाड़न गिरी, हमका माफ कर दिया सासू अम्मा। आज हमरे करनी का फल हमरे महतारी का भोगे का परी रहा सासू अम्मा। आज के बाद से हम प्रण लई थे तुमका खाना पानी, नंद का खाना पानी, सारा खर्चा खराबा हेल्प सब करबै। छोटका कहिया कौनो पटैती न करबै। सासू अम्मा, हमका माफ कर दियो। अपने महतारी का हालत देख के हमका तोहरे ऊपर दया आई के सासू अम्मा। जौन तोहरे साथे करी तो है हमरे महतारी के साथे उल्टी के होई रहा है। उ तो भगवान बदला लियाते ही हैं। जौनी बित सास के साथे करिया वही तना तोहरी महतारिन के साथे होई। चल पतोहिया, तो माफी मांगत तो तोइका माफ कर दीना है। हे पतोहिया, तोरे लगे नंबर हुए तो फोन मिलाए दे अपने नंद का, तिनिक बात कर लई तो तिनिक जू मा तसल्ली होए। देखे बाबू भैया हो रे, कहा ते नहीं, जैसे करनी वैसे भरनी, जैसे करम करिया फल तुमहू तो कहूँ न कहूँ मिली। अब जैसे ही अपनी सास के साथे करी वैसे इनके महतारी के साथे होई रहा, तब जाके इनके समझ में आवा है। तो ये भी तो ना करे के चाहिए भाई, सास ससुर के पतोहे आजकल प्रॉपर्टी जमीन जायदाद लिखवाए लेती, फिर धक्के मार के बाहर कर देती, ये भी तो ना करे के चाहिए। कब सबका बुढ़ापा आवत, कहत नहीं, कब सास भी कभी बहू थी, अब बहू भी कभी सास होगी। तो यही लिए भाई सबके दिन आवत ही, इतना ना करे के चाहिए। बाकी आप लोगन का वीडियो कैसी लगी, मोटिवेशन वीडियो, जरूर कमेंट करके बतावत जाए भैया बहनी मोरे। अच्छी अच्छी कमेंट करत जाए, वीडियो का देखत देखत सब जने लाइक कर दिन करो, प्यारे प्यारे कमेंट बॉक्स में अपनी अपनी राय जरूर दिन करो। और दिव्या आरबीएल हमारे चैनल का नाम है, तो चैनल का जरूर सब्सक्राइब कर लीन करो भाई आप लोग। तब तक के लिए मिलते हैं किसी नेक्स्ट टॉपिक के साथ नेक्स्ट वीडियो में। राम राम, प्रणाम, नमस्ते, टाटा, बाय बाय।